कसो भाई साहेब, ए भाई साहेब, कसो, ए भैया, उठा यार, तू तो यार सोवत है। क्या हो? अरे उठ जा यार। आओ, आ गया? अरे भाई, बोलाए कि अपना सोवत है, आज 3 दिन से तोका उठावत ही हम, उठत नहीं है। 3 दिन से? और का? कि 3 मिनट से? अरे वह 3 मिनट, 3 दिन निक्का यार सब। क्या बताओ ना यार। अरे यार, सोइए यार भैया। अरे यार। का बोलाए रहा, कुछ देवइया रहा का? हाँ यार, काल चला गए रहे यार भैया, वहीं भंडारा में यार। भंडारा में? हाँ, यहीं पंकज के यहाँ। पंकज खिया कौन भंडारा है हो? पंकज खिया तो यार तेरही रही। अरे यार, वही तेरही हम रहे यार। तो यार, तू तो खाता भंडारा खाया, तो का यार उठा वाला लत लग गा है का? हाँ यार, भंडारवा खात खात यार, हमरे जमाना में भंडारे झंगवार हो गया है साला। भाई, हमका लागत है तू ज्यादा खाए में शौकीन हो गया है पूड़ी। हाँ यार। और बतावा, का का है तोरे पास? हमरे पास यार भैया, अब तोका बोलाए अभी ना। तीन बोरा लहसुआ है। तीन बोरा लहसुआ? तीन बोरा सुरुआरी। छह बोरा दूब है यार। तीन बोरा लहसुआ, छह बोरा दूब, आ सुरुआरी। हाँ। अरे यार, हुआँ कौनो गोरू बरदा समझ ले यार, हम घास खाए आए हैं कि गोरू खरीदे आए हैं? हमार कहे के मतलब एक छह ठी भेड़िया है, पाँच ठी पड़वा है और तीन ठी भैंस है। और अब कुछ नहीं, 12 ठी बछिया हो गई। कितना देबे तू? कितना मांगत है? हमारा मांगत ही मान के चला, 12 बछिया, पाँच पड़वा और चार ठी भैंस, कुल मिलाए के 12 लाख रुपये दे दा, दे दे तो। 12 लाख? 12 लाख। 12 लाख कैसे होत देखे यहाँ? दे देब तो गिन लेबे। का चाहत है? का चाहत ही? तू बताओ। अरे चाहत ही ये हम तोका 12 लाख देवइया ही। देवइया है ना? हाँ। तू ई पहले ही बतावा कि ठेकेदार है कि तू कबाड़ी वाड़ी है? ठेकेदार ही न कबाड़ी, हम व्यापारी है। व्यापारी है ना? हाँ। उठ जा। काहे का भाई? उठ ले, जल्दी क्या निकल ले, उठ नहीं, मरे लाठी तो का। मरे, सवेरे सवेरे बता।